चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा। यह देखा, फिर टनकाए देहे फोन। हेलो। हाँ, हेलो। हाँ, का बा, मार जीव का आफत कइ देहे है। अरे, हम कहे नैहरे में गए, वही गोड़ पसार लियो। कहिया आवत यहाँ घरा? यही ठंडिया में कुल हमहिन का करे के पड़त बा, मांजे के पड़त बा, सैंते के पड़त बा, कुल खाना वाना हमहिन का बनावे के पड़त बाटे। मार एकदम हालत खराब होइ गवा बा। आ तू जाके मजे से नैहरा में गोड़ पसार लियो, आवे के ना मन कहत बा तोहार। पियक्कड़ऊ का जनी कहाँ गए, कुल हमार गहना गुरिया बेच के दारू पी लेहे हैं। कुछ धरे हैं, कुछ बाय तोहरे घर में नून तेल? अब्बा पैसा मांगे लागी तो 10 रुपया नाहीं निकरत तोहरे जेबी में से कि खर्चा बर्चा की ताई नहीं खरीदे आए। अब नैहरे में आए है तो जुगाड़ कइ ली कुछ दिन की ताई, तब वही लागे आई। अच्छा, अच्छा, अबहीं व्यवस्था में लाग है तै? हाँ, तो और का? अच्छा, तो ठीक बा, व्यवस्था कइ लेते हैं, कइ ले बढ़िया तगड़े में व्यवस्था। तब ले हम घरे खाना वाना बनाइ लिया, मांज सैंत लेबा, कौनो बात ही नहीं ना। अब दुइये जने तो हई हमहू माई। अरे, बस कौनो दिक्कत नहीं ना, हम खाना वाना बनाइ लिया, बर्तन वर्तन मांज लिया, तब तक तू व्यवस्था कइ लिया। और जब व्यवस्था बढ़िया तगड़ी में कइ लिहू, तो वही लागे फोन करियो हमरे लगे, हम आउब आने तोहका। हाँ, हाँ, हम फोनवा करबे जब आवे के रहे तब। अबहीं कुछ व्यवस्था तो कइले है, लेकिन अबहीं बहुत चीज बाकी बाटे। हाँ, हाँ, ठीक से व्यवस्था कइ लिया, तब वही लागे बताइयो। व्यवस्था कइ लेते हैं हाली हाली। हाँ, हाँ, चला ठीक बा, रखा। यही पियक्कड़ऊ रोज फोन टनकाए रहत है, कहिया आवत यहाँ, कहिया आवत यहाँ, कहिया आवत यहाँ। कहत है बहिनी, घर में एक फूटी कौड़ी बाई नाई कि सुख से कुछ बनाई खाई लिया। खाली अनहिन की ताई मार का चाहन करे रहत हिन, कहिया आवत यहाँ, कहिया आवत यहाँ। घर में राशन पानी कुछ नहीं ना, कुल जवन रहा है सब बेच बाच के दारू पी लेहे हैं। चल रे बहिनी, अपने भैया से, अपने भौजी से कुछ माल पानी ऐंठ ली तगड़े में, तब वही लागे जाबा ससुरारी। हाँ? नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। तोहार लगई सासू, हमार लगई मम्मी, तोहार लगई सासू, हमार लगई मम्मी। लड़कन के लगई नानी राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। हाली हाली ठढ़िया दुलहिनिया, हाली हाली। घाम बहुत तेज खुला बा। अरे अम्मा, ठढ़ियौतिन तो हाई और कैसे ठढ़ियाई? हाँ, नहीं तो। नहीं हाली जाई का? अम्मा, हे अम्मा। अरे बहिनी, तू हियाँ चली आयो बगिया मा। अरे अम्मा, का भावा, हम कहा लावा टहरा टहरा चली जाई का, रोज घूमे आई थी। अब इतना दिन के बाद आई तो हम कहन लावा जाई, एक दाई एकला पक्का देखि आई, हमहू अपन कंडिया वंडिया जहाँ पाथा जात है। अच्छा माई, कहत रहन ना, ई जौन कनफुलवा पहिने है, ये दइ दियतिउ। जवन हमार झलवा रहा माई, ऊ टूटि गवा बाटे, और नाहीं तो का पहिर के जाबे अपने ससुररिया। अरे बिटिया, तोहार झलवा टूटि गवा बाटे, तो हम तोहरी ताई नवा बनवाए दियबे। अब का करबू, ई हमार पुरनका, अब कहाँ के पहिनत है कनफुलवा फनफुलवा। नाही माई, हमका इहे कनफुलवा चाही। माई, हमका इहे कनफुलवा चाही, हमें नवा फवा ना चाही कुछ। हाँ, हम इहे कनफुलवा लियबे। अरे अम्मा, हमरे एक्कै ठो नंदी है मारे मान दुलार के, आ तोहरे एक्कै ठो बिटिया है, तो दई ना देते जौन मांगती है कनफुलवा। हाँ भौजी, देखत ना यहाँ, कहत है कि दे दे है कनफुलवा माई से, तो कहती है आवे दिया भैया का, तोरी त नवा गढ़वाए दियबे। अरे तो बहिनी, सही तो कहती है अम्मा, अब का करबो पुराने जमाना कनफुलवा। अब तोहरी ताई नया गढ़ाई के दे दई है, तो पहिर के जाए वो अपने ससुरारी। तो ससुरारी वाले देखिए तो कहिए, हाँ, कुछ पहिरे बाय। नाही भौजी, हम इहे वाला कनफुलवा लेबे, हाँ। अच्छा, ए माई, तै का दिए तो बताई दे, कह दे हाँ दियब, और ना दिए कह दे ना दियब। हाँ जी, बहिनी, काहे के इतना जिद करती है? जब तोहार इहे कनफुलवा लिए के मन बा, तो इहे लाई लिया। हमका लागत बा तुहका इहे हमरे कनफुलवा पसंद आई गवा बाय। लाई जा, तुहिन पहिरा फिर। हाँ, हाँ, माई, लाव दे दे तो, लाव दे दे। बड़ा नीक लागत बा, राम दे। अरे अम्मा, तै तो बड़ी नीक है। लाव माई, लाव, हाली निकारी। हाँ? अरे हमार माई, केतनी नीक है तै। अरे हमार रानी, तू ही अकेले तो है हमरे मान दुलार के, त केका देबा और। चला बहिनी, अब तक कनफुलवा मिल गा। ये बहिनी, बहुत जबर बा हमरे माई कनफुलवा। ये अम्मा, अगर बनवाओ बढ़िया ढंग का झाला, त कम से कम तीन चार झाला बने। लेकिन ए अम्मा, कनफुलवा त दे दियो, लेकिन हमरे गटइया महका मटर मलवा त नाई ना, टूटी गवा बाए। अब तहिन बता माई, का करी, ऐसे छूछे गटइया जाई अपने ससुरारी? अच्छा ए बहिनी, तू रुआवा ना, उदास ना हुआ बहिनी। अब दिए तोहरे भैया का आज कह दिए, एक ठो तोहरी ताई खूब बढ़िया के, खूब सुंदर के मटर माला खरीद के ले आए सोने का। अरे माई, अब कहा भैया से कहबू? हे माई, हे देख वा, जौन भौजी मटर मलवा पहिरे हन, उ हमका बहुत नीक लागत बा। माई, कह दे, यह भौजी हमका मटर मलवा दे दिए। देवाए दे माई, उहे मटर मलवा देवाए दे भौजी वाला। हम नवा फवा ना लेबै, इहे वाला लेबै। इहे भौजी वाला मटर मलवा हमका बहुत पसंद बा माई। देवाए दे माई, देवाए दे यह। हाँ? अरे हमार ननद रानी, अब तोका हमार मटर माला चाही त हमसे कहा, का करे माई से कहती है। अब तोहिन एक्के जनी त बाटे झारे पोछे, अब तोका न दिया तब और केका देबै? अब तोहरी ताई त हमार जान हाजिर बाय, मटर माला का बाय। हाँ ना, लिया बहिनी, लई जा पहिरा तू। अरे वाह भौजी, रांध भौजी, कतनी नीक हयू तू। भौजी कि हमरे मुँह से बोली नाई निकरा, तुरंत लाई के दई दिहो तू फट से निकाल के। हम तो कही भगवान ऐसे सबका भौजाई मिले। अगर ऐसे सबका भौजाई मिले तब तो नंद भौजाई में कबो झगड़े ना हुए। अगर ऐसन भौजी सबका मिले त नंदिया कउनो दुखाई न रहे कबो। अरे हमार ननद रानी, तुहिन तो मार मान दुलार के हयू, तुहका न दिया तो और केका दिया भाई। अच्छा ए बहिनी, एक बात और, अगर तुहका कउनो चीज का कमी रहे, कउनो चीज घाटे, त तुरंत हमका कहू बिना कचकचाए। जानी बहिनी, जवन हमरे सबके आटे जुरा तुहका तुरंत दियब जवन मांगबो। हाँ, हाँ भौजी, हाँ, तुरंत कहबा कउनो चीज के कमी होए त। अच्छा ए भौजी, अब चलत हई हम खाना वाना खाबा, बड़ी तेज भूख लाग बा। अरे बहिनी, अबही तू खाना नाई खायो? अब इतनी टेम हुआ त बा, तू अबही खाना नाई खायो? अब बिना कुछ खाए पिए ही बहरिया पारी बगिया में चली आयो तू? अरे नाही भौजी, अब चलत हई खाई लियब। अरे भौजी, सुबेरवा चाहे के साथ दुई रोटी खाए रहन है, लेकिन तब भौजी फिर से भूखिया लाग जाए, फिर से खाए आई। अच्छा जा, जा बहिनी, जा खाई ले खाना वाना। अब यह कंडिया थोड़ी कौर रह गवा बा, यह ठड़िया ली तब अब हमारा सब आवत है। अरे बहिनी, नैहरवा में सुख रहत है, ससुरारी में कहाँ केका सुख मिलत है। जा बहिनी जा, खाना वाना परस के खाई ली, अब हमारे सब आऊ। हाँ ठीक बा भौजी, चली खाई ली। जा हमार रानी, जा खाई लिया। चला बहिनी, कनफुलवा और मटर माला का जुगाड़ होई गवा। चली बहिनी, दो चार दिन में और कुछ ठीक हुआ ली, तो वही लागे जाई ससुरारी। यह देखा, ये फिर फोन टनकाई देहे। Hello, hello. अरे हम कहन का भा, व्यवस्था व्यवस्था कर पायो कि नाय? कहिया आई या नाय? अरे अबहीं कहा थे चुपाई मारा चार छह रोज। अब जुगाड़ तो कई ले है, लेकिन दो चार दिन और रुकी जा थोड़ी से। घर में तोहरे कुछ बाई नाय, कुल हमार गहना गुरिया बेच के सब दारू पी ले है, सब उड़ाई दे है। बस खाली तुहका मार आने आने झटपटी परी बाय और कुछ नाय। जब देखा तब फोन टनका रही है, जब देखा तब। आ कुछ कामो तो नाय करते कि कहूँ जाके कमात हुआ दो चार पैसा। दो चार पैसा उहो नाय कमात है कि लाइके कम से कम हमरी ता कुछ गहना गुरिया खरीद के दे दिए बा। हम ही अपने नैहरे मा ही कौनो खान जुगाड़ लगावे तो फिर तू मार जीव का आफत कइ दे, दौड़ दौड़ फोन कइ के। अच्छा, अच्छा, अबहीं जुगाड़ नहीं कर पाए है? अरे कुछ जुगाड़ करे है, कुछ जुगाड़ और कइ ली, मार एकदम आफत करे है। अरे तो का करी मलकिनिया, कुल कमवा तो कइ ली थी, लेकिन है बर्तनवा माजे में दिक्कत हुआ था ये ठंडिया में। चुपाई मार के माजा सही तो अपने माइक बने बने खवावा। और जब हियाँ कुल व्यवस्था कइ लिया बनी के तो वही लागे फोन करा बलाउब, आया तो फिर। अच्छा चला फोनवा धरा, यही भौजी यहाँ कपड़ा धोवती है, ना तो कहूँ सुन लेइहैं तो होई गवा जान लिया। अच्छा हाँ ठीक बा, धरा थई। नीक के जुगाड़ कइ ले, तब वही लागे बताए। अरे तोहरे मारा कुछ करे के मिले तब तो, मार हरदम फोन में दनकाए रहत है। अच्छा ठीक बा, फोन धरत है, जब आवे के होए आने तो फिर वही लागे बताऊ फोन कइके। हाँ हाँ धरा बताऊ। हाँ नहीं तो मारे यहाँ एकदम नरक मचाए हैं, दूसरे तीसरे दिन एकदम गति कइ डारत है हमार। हाँ? चली बहिनी, अब अपने मझिलकी भौजी से कुछ माल पानी ऐंठ ली। अब माई हमार ओतना बड़ा कनफूल देहे रही, वका तुरवाए के जवन बाय सोने के झुमकी बनवायो। आ जवन बड़की भौजी मटर मलवा देहे हैं, कम से कम 50,000 रुपया के होए मटर मलवा। अब एतना कुल जवन पाई गएन बहिनी, चल थई बक्सा बक्सा में लुकवा के धई लेबे बंद कई के। आ चली देखी मझिलकी भौजी से कुछ माल पानी ऐंठी। हाँ? अरे भौजी, का करती है? ई कस कपड़ा लत्ता ले ले बैठी है। अरे हमार ननद रानी, तुहू आई गयो? आवा बैठा बहिनी, आवा। हाँ, आए तो गयन भौजी। आवा, आवा बहिनी, बैठा थोड़ी के, अपने ससुरारी के हाल चाल बतावा। अरे भौजी, ससुरारी के हाल चाल सब ठीक है बाय। लावा भौजी, कपड़ा धोवाई ली हाली हाली। अरे हमार ननद रानी, तू का कपड़ा धोबू? आवा बैठा तू, हम धोवत हई हाली हाली। का करी हो बहिनी, वॉशिंग मशीन हमार होइ गवा खराब। आ यही ठंडी में हिम्मत नहीं होत कपड़ा वपड़ा छांटे का। एक हफ्ता से कपड़ा सबके बटुअर, बटुअर, बटुअर के धरे हई, तब अब हम कहन लावा घाम वाम खुला बा, धोए ली कुली। अपन छांट धोए के फैला दी, झुराए जाए कुली। अरे भौजी, मोला तो कैसे इतना जल्दी तोहर वॉशिंग मशीन ये खराब होई गई? लिया ले बहिनी, जराई जाए। हम तो सोचन चली वॉशिंग मशीन ये मांग ली मझिलकी भौजी से, मोला तो पहले फूंक के बैठी है। अरे भौजी, तोहर वॉशिंग मशीन ये इतना जल्दी कैसे बिगड़ गया? हमार तो अबहीं नवा नवा ऐसे धरा बाय। अरे तो बहिनी, तोहार धरा काहे ना रहे? अब दुइया तीन मनई तोहरे कपड़ा छांटे के रहत है। कहाँ तोहरे दो तीन मनई कपड़ा छांटे के रहत, कहाँ हमरे 12-15 मनई कपड़ा छांटे के रहत है। अब हमरे ज्यादा कपड़वा छांटे के रहत ना बहिनी, तो यही के मारा खराब होइ गवा जल्दी। हाँ भौजी, बतिया तो है, अब हमरे दुइया तीन मनई कपड़ा छांटहिन के रहत है। तब बहिनी और बतावा, केस बहरिया पारी? हे भौजी, एक ठो बात कही। अरे काहे ना बहिनी, कहा। हे भौजी, जवन बियाह में मोहे करधनिया पाए रहे हो, ओहे करधनिया हमका दे देते हो। अरे मोरी मैया, का करबू करधनिया हमार बहिनी? और तोहरे बियाह में तो करधनिया मिला रहा, का होई गा तोहार करधनिया? अरे भौजी, हमार करधनिया लौकल रहा, टूटी गवा। अरे मोरी मैया, इतना जल्दी टूटी गवा? हाँ भौजी, टूटी गवा हमार करधनिया। अरे मोरी मैया, इतना जल्दी टूटी गवा? अरे भौजी, हमार लौकल सबका सामान रहा, सब टूटी गवा, का जानी कैसे। हे भौजी, वह अपन करधनिया दे दिया। अरे बहिनी, हमार करधनिया 25,000 रुपया का है। अब हमरे वो एक करधन हइयो बाटे, आ तोहार भैया अब कमाबो नाहीं करते ज्यादा कि हमका खरीद के दूसर दे देइहैं। हे बहिनी, बात ना कर धनिया, लेकिन चला कौनो जुगाड़ कइ देब हम तोहरी ताईं। आवे दे आज तोहरे भैया का, कहि देब तोहरी ताईं एक ठो खरीद के दे देइहैं। भैया से कहिहैं खरीदे का, नाहीं तू रहे दे, धरे रहे आपन। हाँ? मांगत है इनसे तो जइहैं भैया से कहे। उनका दिए क हो तो दिए, नहीं बतावा। दिए क हो दिए, नहीं धरे रहे आपन। भैया भौजी से ना कहे जाए, का हम बताइ दियत है। बड़की भौजी से खाली एक्कै आखर कहन मटर माला की ताईं, आपन झट से 50,000 रुपया वाला माला निकाल के दिही हमका। आ तोसे ये 20-25 हजार के करधन नाहीं दे जात के। धरे रहा तू आपन, हमें ना चाही। का जानी कहाँ के लाल चाही, तोसे नीक तो हमार बड़किन भौजी हैं। अरे मोरी मैया, फिर हमार नंदिया हमारे तारीफ कर दिया। हे बहिनी, वस ललकी हमसे बहुत झगड़ा करत है। अब मौका मिला बा बहिनी, यही लागे चलत ही हमहू चौका मार दिया। अब चलत ही यही बाती पर हमहू खूब जराओ। अरे ए हमार ननद रानी। का बड़की भौजी? अरे बहिनी, तू का इन्हन भिखारी ऐसे मांगे लागत है झूठ है। अरे इन्हन एक नंबर के लालची है, एक नंबर का है। अरे बहिनी, तुसे का बताई, 1 रुपया के सिक्का जब इनके सबसे मांग लिया ना, तो 1 रुपया के सिक्का न दे पइहैं इनके सब। करधन तो बड़ी दूर के बात बा। हाँ भौजी, जैसे करधनिया ताईं कहन तैसे तुरंते मिनहा कइ दीही। अरे तो बहिनी, नाई ना हमरे लगा, अगर हुआ तो हम तुरंते दे दीत। अब कहत है एक ठो हमरे लगे बा करधनिया, जब तू का दइए तो हम का पहिरबे? वो चटकीला बेटौना के बियाह बाटे, हूँ बधवा उधवा घुमावे के रहे तो पहिन के जाए परे। अब अगर ना पहिने रहब तो सब का कहिहैं, कहिहैं ललकी कुछ हइये नहीं ना। हाँ? अरे हाँ, हाँ, तो धरे रहो, आपन धरे रहो, ज्यादा हमसे बहाना ना मारा कर। जब ना दिए के रहा तो कह दिया ना दिए, का बहाना मारत यहाँ? चली है बड़की बहाना मारे। अरे हमार ननद रानी, चला तुमका हम आपन करधनिया दे दी। अरे भौजी, तू रहे दिया आपन 50,000 के मटर मलवा दे दे, यहाँ काव काव दे देबो तू। अरे त का भा बहिनी, कहिया तोहार बड़की भौजी कामे आई है? जौने चीज की तुमका कमी हुए तुरंत कहा फट से। अरे तोहरी ताईं तो जान लिया हमार जान हाजिर बा जान। अब करधन का आवाए? अरे हमार भौजी बहुत नीक है तू। चला बहिनी चला, इन्हन भिखारिया से कुछ ना मांगा करा। चला बक्सा में भर के धरे है, निकाल के दे दी करधनिया, धई लिया आपन। हाँ चला भौजी, चला निकाल के दे दी आपन, पैक कइ ली कुल बक्सा में। बिहान तो नंदोई आवत है आने, नहीं तो तैयारी ना कर पाउब तो का हुए। हाँ, तब वही मारे तो कहत है, चला यही लागे कुल पैक कइ लिया। चला निकाल के दे दी। अरे हमार भौजी बहुत नीक है, चला दे दिया भौजी, चला। अरे मोरी बहिनी, जाना बड़की जीजी आपन 50,000 रुपया के मटर मलवा दे दिहे हैं। हम मलवा दे के तो के फिर करधनिया दिए जाती हैं। अरे बहिनी, ये तो कब्बो ना करती रही नहीं ननद रानी। कौनो न कौनो चाल बात जरूरे होए। हे बहिनी, जकरे होए ते देबे करे, हमरे तो नाई ना, हम ना देबे। नंदिया हमरे बड़की जीजी के पलझुआ पलझुआ कुल मांग लियती बा। हमरे बड़की जीजी वैसे यहाँ पगलानी। जौने होत बा तौने उठाए उठाए दे देती हैं। आ देती ना बहिनी, एक दिन ना अपने मूड़े पर हाथ धइ के रोइन तो हमारा नाम ललका जीजी ना है। आ बहिनी, केहू खूंटा में बाँच के मारे तो हम काव करी? आ जब हमरे बड़की जीजिन का अकेलिया ना काम करत बा तो काव हम बताई? हमरे उहे एक ठो पातर भरे करधन रहा, इनका दे दी तो हम का पहिनित? होए बहिनी, भले ना देहन, चाहे केहू खुश रहा चाहे रहा नाराज, जब हमरे ना ना तो नाई ना। आ जकरे हुए ते दी। जब ले गंगा, ओ जब ले गंगा ओ जमुना में पानी रही, तोरा प्यार में ई पगली दीवानी रही। हाँ? अरे छोटकी भौजी, कोयर काटे जुटी है, हाँ? हाँ हो बहिनी, कोयरा तो काटती है। कैसा हो, कैसी हरिया बहरिया पारी? और बताओ बहिनी, हाल चाल ठीक बा? हाँ, हाँ भौजी, हाल चाल सब ठीक बा। आवा बैठा बहिनी, आवा बैठा। अरे भौजी, का बैठी बा, हम बड़ी जल्दी में हई। अरे का भा बहिनी, कैसे जल्दी में हा, अउती ना बैठा थोड़ी का? अब इतना दिन पर आया है, अउती ना बैठा थोड़ी बोला बतला। हे भौजी, एक ठो काम से आए रहन। कौने काम से बहिनी? हे भौजी, एक ठो बात कही। हाँ, हाँ, कहा बहिनी, कहा। हे भौजी, हमार पायलवा टूट गवा बाय। अब बिहाने तोहार नंदोई आवत है हमका आने। तो भौजी, उहे अपन पाव जेबिया दे दिया हमें। अरे मोरी मैया, पाव जेबिया दे दिया आपन? हाँ भौजी, अब की यही महीना में 18 फरवरी को हमारे देवर जी के बियाह बाटे। अब पाव जेब का भौजी, हमारे तो पायलवा नाय ना, जवन रहा सब टूट टाट गवा। तो उहे कहत रहन भौजी, अपन उहे पाव जेबिया दे दे तू, अपने देवर के बियाह में पहिन ली। अब भौजी, जब बियाहवा पार होइ जाए तो तोहार पाव जेबिया लौटाए देब तुहे। अरे बहिनी, का कहती है, उहे हमारे तो एक पाव जेब बाटे। अब ओकरे अलावा एक ठो पातर के पायलवा नाई ना कि तुमका दई दी। अरे भौजी, ऐसा ना कहती हो, दई दिया हो भौजी, दई दिया हो पाव जेबिया, नहीं तो कैसे अपनी ससुररिया जाबा, हमार बड़ी बेइज्जती होई। आ तिनची ओढ़े पहिरे रहबे तो तोहरे सबके तो नाम हुए। अच्छा ए बहिनी, तू उदास ना हुआ, हमारे लगा तो ना ना पायलवा, लेकिन अम्मा से कह के तोहरी ताईं बनवाए दिया पायलवा। तू उदास ना हुआ जानी बहिनी, तोहरी ताईं गढ़वाए दिया पायल बढ़िया। हे भौजी, तुमका पायलवा दिए के होए तो दिए, नहीं तो कह दिए हम ना देबे। का अम्मा बाबू से कहे जाती है? आई अम्मा के जवन दिए के बा, वंता देती नहीं है। महाई सुमकटिन मेहरारू अहई अनहन कुली। जैसे अनहन से कुछ कहा कि हमका ई दे दिया, ऊ दे दिया, मुँहे बन जात है इनके सबके। तुरंत बहाना मारे लगी है, कहीं अम्मा से कह दिया भाई, भैया से कह दिया, भौजी से कह दिया। एक एक बहाना निकालत इनके सबके। अरे मोरी मैया, अरे ननद रानी, यस काहे कहती है तू? आई तोहरे दुइ जनी से नीक तो सबसे बड़की भौजी है। अब्बे अगर बड़की भौजी से एक्कै आखर कह दी तो तुरंत हमरे हाथ में फट से लाके दइ दिए, चाहे जवन चीज। और तोहरे सब छोट छोट सामान मांग लिया तो मुंह बन जा तुरंत। अरे या हमारी माई, फिर हमार तारीफ करिस हमार नंदिया। हे बहिनी, हम तो फूल के एकदम खुगुरी होई गयन। चल थई बहिनी, अब यही लागे हम आपन पाव जेबिया दइ दिया अपन नंदिया का। आ थोरी दखिनाही बजार आइली, यही लागे मौका मिला बाय। बड़की भौजी से खाली एक्कै आखर कहे रहन, भौजी उहे मटर मलवा दइ दिया। बड़की भौजी तुरंत अपने गटई मा से निखार के दइ दी मटर माला, बिना कुछ कहे। भौजी मटर मलवा दइ दिहिस, आपन 25,000 के करधनिया दइ दिहिस। अब यह पयलवा मांगे होते ना, पयलवा लाके दइ दिए तीन तुरंत। अरे तो बहिनी, हमरे लागे नाई ना, तो कहाँ से दइ दिए? अब तोहरे बड़की जीजी के लागे बा, तो वही दिए भाई, हमरे लागे तो नाई ना। अब जब आपन पाव जेबिया तुमका दइ दी, तो हम का पहिरबे? अब तोहार भैया वतना कमाता ना है कि दूसर खरीद के लाके दे रही है हमका। अब तोहरे बड़की भौजी के लगे बाय भाई, तब दिए दी हैं, और दिए तीन ना। हमरे लगे ना, तो कहाँ से लाके तुमका दइ दी? महाई सुमकटिन मेहरारू आहे, लेकिन माने के पारे, का जानी कहाँ का लालची। अरे ए हमार ननद रानी। का भौजी? अरे बहिनी, जब जानती है अनहन वैसे एकदम हाहिनी है, एकदम ललचही है, एकदम भिखारी है, त का करे इनके सबसे मुँहे लागत हो? अरे बहिनी, इन्हन कुल के दिए के नियति नाई ना कि कुछ दइ दई है, कुछ मांग लिया बुता। हाँ, बड़की भौजी सही कहती है। हे भौजी, वह पायलवा मांगत रहे, पायलवा तुरंत मिनहा कर दीही। अरे बहिनी, जब तुहका पायल चाही त हमसे कहे के रहा ना, का करे इन्हन भिखारी ऐसे मांगे लागत हियो? हाँ भौजी, ये सब एकदम भिखारी हैं एकदम। अच्छा हमार रानी, उदास ना हुआ तू, चला तुमका आपन पाव जेबिया निखार के दइ दी। अरे भौजी, कुल तो आपन दइ दियो तू, अब पाव जेबिया दइ देबू? अरे त का हो भा ननद रानी, तोहरी ताई तो हमार जान हाजिर बाय, और पाव जिया बका बाय। अरे हमार भौजी कतनी नीक यहाँ तू। चला बहिनी चला, आपन पायलवा निखार के दइ दियो, पहिरी लिया झट्ट से यही लागे। अबे के जान नंदोई अउते होइहैं, सबेरवा फोन करे रहे, कहे रहे 10-11 बजे ले तैयार होइ जाए, तो भुला गयू का? हाँ भौजी, अउते होइहैं। हमहू तो कहे रहे तैयार होइके बैठी रहा, अबे अउते हई। या बहिनी, चला हाली हाली तैयार होइ जा, नहाई धोई लिया, साड़ी वाड़ी पहिरी लिया। साड़िया वाड़िया बाय तोहरे लगा कि दइ दी? नाही भौजी, साड़ियो तो नाही ना नीक के। अब उहे घर पहिरे वाली दो साड़ी लइके आए रहन है, उहे पहिर के जाई भौजी। हे भौजी, उ साड़िया नीक ओक ना लागे, राहिन जतना मनई मिली है, सब हमहिन कलखी है। अरे हमार ननद रानी, तो काहे इतना उदास यह? चला अब हमहिन दइ दिया अपन साड़िया। हमरे लागे बहुत साड़ी बाटे, बहुत लहंगा बाय, जवन लिए खो चला अपन अपने मन के लइ लिया। अरे हमार निकोई भौजी, तू बहुत नीक यहाँ। हे भौजी, जवन चिंटू के बियाह में लहंगवा पहिरे रहू ललका वाला, वही लहंगवा दइ दिया। हो, ऊ चिंटू के बियाह वाला लहंगवा? अरे बहिनी तो, अरे बहिनी, छाँट धोए धरे तो हई, बढ़िया पीरी सुरेश कई के, चला पहिर लिए, चला। हाँ, चला भौजी, चला दइ दिया। चला हाली से पहिर वहिर के फटाफट तैयार होइ जा, चला बार बार बांध दी तोहार बढ़िया डिजाइन दार। चला भौजी, चला। अरे मोरे मैया रे दैया, ई तो गजब जीजी पगलाइ गए हैं। ई तो जौने हुआ तो बाय तौने उठाए उठाए जीजी दइ दियती हैं। मटर माला दइ दीन, करधन दइ दीन, पायलवा दिए जाती हैं, कपड़ा लत्ता, लहंगा चुंदरी दिए जाती हैं। देहे रहा जीजी, देहे रहा। आया बही का, बही तो तुका लगता है बा खाली नीक करती है, बाद में पता चले जब रोबू तो। देहे रहा सब उठाए उठाए, देहे रहा। अबहीं बड़की जीजी जाने का नंदिया के चालबाज, बहुत चालबाज नंदी बा, बहुत चालबाज। ऐसा बड़की जीजी पगलुआ पगलुआ कुल चिड़िया धाई ले कुली। और जीजी ऐसा पगलाना रही है, कुछ समझ ना पाई है। जब रुआवे पड़े तब्बे पता चली।